हटा बताई। ए, तू माटी डाला हो, माटी डाला। बताई यार, बता, बता, बता। ए, माटी डाल बताई। का डलबे, हिम्मत डाला। माटी लाए न हो कि हम मून देब। हट जा, ला माटी, ला जल्दी जल्दी, ला। आराम चला यार, ठेलत है। बहुत गरू है, थकाई लग गए, कुछ दूर तू ले चला अब। एक काम करा। हाँ। थकाई की जिम्मेदारी हम ले लेते हैं, बाकी का ले चला तू। चला ठीक है। चला। हाय। हाय राम हो। हाय राम हो। ये तो बहुत तेज कहरत है यार। यार, इतना वजन ले यार, हाँफम ना यार हम। हाँ। हाय राम हो। सामने देख के कबो जिन चला करा। अरे तो का करी, अखिया पिछुआ कैली? नाहीं, पीछे जिन करा। हाँ। नीचे में देख के चला करा। अच्छा। ऐसी आदमी की नजर में तोहार इज्जतो बनी रहे। हाँ। मान ला नीचे रुपया कौड़ी में गिरा रहे तो मिल जाए। अब नीचे रुपया कौड़ी मिले न मिले के ना बता सकी, लेकिन जब बचपन में चलत रहे रोड में ना, हाँ। साइकिल के नट बोल्ट हमका बहुत मिलत रहा है। वो तो हम हेरे ही चुम्बक लगाई। हाय राम हो। हे भैया। हाँ। हम आगे तक 1 इंच न खसक पाउब। तो का करबे? हम तो कहते चला आगे आम तोड़ी, आराम करी। चला, इतना देर से तो हमहू सोचत है। हाँ भैया, बहुत मेहनत कर दिया है, पाँच खोखा की जिम्मेदारी हम न थाम पाउब, हाँ भैया। हाँ राम, हाँ। तब का जिम्मेदारी ले लेते हैं? तोहरे मेहरारू का। हाय। हाँ। हमका अगर पता होत भैया, तो हम हाँफे वाला मेहनत ना ले, जान ले। और ले ले। हाँ। उतरोबे का? हाँ। आराम से। का रे छन्ना भाई? ये मार देबे कई दिन ना तो सही होइ जाबे। कई दिन कहे अन्ना भाई हमका बोला करा। हो ये छन्ना अन्ना सब एक्के तो बा। हाँ। का रे अन्ना भाई? हाँ। घरा तू कैसे एकदम डेरान रहत है, बटुरा रहत है। अब बहरो तोहार दबंगई चलत है एकदम। अरे यार, घरो हमार दबंगई रहत है। देख के त नहीं लागत। नहीं, बहरवा हमार रहत, घरा मेहररुआ के रहत है। अच्छा, तब तो मानब बात। हाँ। तब बटुरा रहत है। का करी यार, बटुरा न रही, समझा? हम भगवान हई। अब पत्नी हमार जान ला, हमार भक्त। अब भगवान हमेशा अपने भक्त बस में रहत, एक चीज जान ले। शकल से तू शैतान लागत है। भगवान के कहत होगा। ज्यादा उल्टा सीधा न बोला, हम बता देते हैं। अन्ना भाई। बोला। एक पैसवा बाँट ले, हमका घरे में एसी लगवावे के, बहुत तेज गर्मी है। जब बता दे, कह दे, हियाँ बटे उटे ना भाई, आई गई पुलिस तो जान ला, होई ये लेने के देना, समझे ना? हम सोचे थे पहले का जेसीबी बोला घर गिरवावे के है। मतलब हम एसी लगवावे का, तू घरे गिरवाए देबे? अरे यार, पीला ईंटा से लेंटर लदा है यार, सोचे नंबर 1 के ले ली। या तांबड़ा ईंटा ले ली, हमें वो न लागे, लोनो न लागे। तब तू ही भरे खबे, हम एसीओ न लगवा पाउब। गर्मी है तो का करबे, का ठंडी रहे यार। चला जाए अब? हाँ, चला, चला। उठावे का। अरे, आराम से। चला। आवा। जल्दी जल्दी काम करे रहा, एकर चकरोट आज फाइनल होइ जाए के चाही। करत तो वही। अब पानी काम लागे ना, तो वह भरा बा। का करब, ओका पियब गड़ा हो गए? अरे पिए के नाय कहत ही, अगर मान ला पेट ओट खराब होए तो ओका इस्तेमाल कर सकत है। चला ठीक है, कुछ खाए के लेता हुआ, पानी पिए के लेता हुआ। यार काम तनी के ना करे, बस खाइन के चाही, पेटे के नहीं ध्यान देता, थैली फाट गया है। थैली ना फाट गया, पेटवा बड़ा है, भूख लाग गया है। भूख ही लाग रहे तोरे। फरुआ चलावत है, तोरे खन खड़ा ना है। आ गया। का हो, बताओ, के का कबर खोदी जाती है? वो कबर देखा दिया, चकरोट बनवत ही। चकरोट बनवता, के बनवता, काम के लगवाई थे? सूरज। सूरज? हाँ। कहो, अबे जिंदा है का होए? नात का मर गया है का? अच्छा। वाह भाई, रुकत बताई हम। दरवाजा खोल। ए भाग्यवान। कहा बाटा, तनी देरी थम जावा करा। थमहिन गए, नहीं तो भाई निकुरा टूट के तो आज चपटा होइ गयो हो, जैसे कहत ही रोटी। तो एक बैगा खटखटउबा त और का होए, का बा बतावा? जा, जौन पेठा लइके आ रहे ना, हाँ। जा लइके आवा, बहुत तगड़े पानी पियास लागा है, पानी पी बताई पहले। पेठा त खतम होइ गया है। खतम होइ गया सब? हाँ। कैसे? अरे सब खाए ले रहे और कैसे? तोका कहे हम आ गवा थी अलमारी में धइ दू, तब वो तो खतम होइ गए। का अलमारी में धइ दी बताओ ता, सब खान पानी पेन चुक गवत, का करी? हमार पेठा। का बा ना भाई? हमार पेठा खतम होइ गया सब। ए, हम कहे भौजी मारी तो कहीं है। मुंह न खराब करो, हमार पेठा। हम कहा जितना पैसा है पेठा जाए जितना खरीद ले तू। हमार पेठा, लेकिन उ वाला पेठा हमका ना मिल पाए जौन हम ला रहे। कवन उ वाला पेठा? हमार पेठा आगरा वाला पियरका पेठा। अच्छा, ई बतावा। हाँ। जैसे तोरे बाबू आवत हैं तो केकरे लगे हियाँ रहत हन? हमरे बाबू आवत हन, तू अपने लगे त लइ जात है पहुरावे उनका। आ तोरे भाई आवत हन तो कहाँ रहत हन? उनहु तोहरे लगे रहत हैं। जब तोरे दीदी आवत हन, काहे तोरे लगे रहत हन? ज्यादा दिमाग ना खराब करा, वही बताऊ देत ही। ऊ का बा, हमका इंसाफ चाही ना, हम जब एक केस कइ देबे भाई हम। बहुत केस करे जाता है, जा कइ दा केस। हाँ बेटा। चुप रहा अन्ना भाई, तू का जा सादा पानी ले आऊ। अरे यार, पियरकी पेठा रहा, बड़ा बड़ा रहा यार। ओमा का पेठवा यहीं के लइले हो, पियरका रंग डाल दे है। अगर ये गाँव के बंदूके तोरे मुँह में डाल दे तो? अन्ना भाई सही से बोले यार। अन्ना भाई, अन्ना भाई के मारे हमका लड़ाई ले यार तू सब जने। का ई हालत बना ले तू, हियाँ रोवत आ, बाहर बढ़िया गुंडई करत रहत है। अरे, पेठा वाली बात है, माँ पेठा जाना। तो भौजी का वहीं था पेठा जाना था? हाँ? कौन जान नहीं बताओ दे, मूड ना खराब करा करा। ऐसे ना कहवत हम दब के रही तो ज्यादा ना बोला करा। बैठा बा। अरे, हाँ, पेठा। कहो लल्लू भाई। हाँ। कलिए तोरे पितिया ससुर आए रहन का? हाँ, आए तो रहन है। अच्छा, आ रहा होइहैं तो भाई, अब कुछ तो लाए रहा होइहैं भाई, मिठाई उठाई। ना है, मिठाई ना लाए रहन, छेना के रसगुल्ला लाए रहन। छेना रसगुल्ला मिठाई का दूसरा का ही? ना है, बतावत ही ना। अच्छा, अबे होबो तो करे, हम जानता ही। आहत हबे। जा लावा खावा जा यार। तोहका थोड़े खियाउब। हाँ यार, जे हमरे रिश्तेदार आवत हैं, तोका हम ना लाई दीत का यार? तो काहे देत है? जिन देवा करा। ठीक है, जा लाई खियाई दे हमका, बाद तुहूँ न देब हम। ना है, हम ना लाबो का, हम हमार मेहरारू खाए की। पेटो ले धरी। पनिया। पनिया हमका ना लाओ। तू कहे ना रहा, नहीं हमसे कहन लग चली एक गिलास। जा का लखत हा? दोनों जने मीठा रसगुल्ला खावे, पेटो धरे जा। ई बतावा, 2 घंटा होइ गया तोका घर से निकरे, कहाँ रहे इतनी देर तू? एक बात बताई, हम बाहर चाहे जौन करी ना, हमका करे दे करा, फालतू मूड ना खराब करा। एक बात बता दे, समझू ना, नहीं कौनो दिन हमारा मूड खराब होइ जाए ना, जान ला लेना देना पड़ जाए। नहीं, का करबा, मूड खराब होइ जाए तो का करबा बतावा? का करब का, मूड खराब होइ जाए, लाग स्प्राइट या दू पिए जे मूड ठंडा होइ जाए, बस और का है। हाँ, वो ठीक है तोहरे लिए। गोड़ तो मीजत है, लेकिन बहरे कभू के कुछ कहू जिन, बताए देते हैं, गाँव के लौंडे मजा लेइहैं। चला ठीक बा, बताउब ना केहू से, मगर तोका मार के काम करे के पड़े। कवन काम? हमरे खातिर कूलर लाई द्या। गर्मी तोसी बर्दाश्त ना होता है का? हाँ, इतनी गर्मी पड़त बा, कहाँ बर्दाश्त होए? वही गड़हिया में पानी भरवा दी, दोपहरे जाके लोटा करा। कोनो भैंस ही का जौन लोटब जाए के हुआँ गड़ही में? बताओ दिया, भाई करा लेहे तो वहाँ कूलर, मोटर पानी ना उठावत, खराब होइ गया है। तू बहाना ना मारा करा, ठीक बा? हमरे खातिर कूलर ला दे तो ला दे तू। चला लेहे आऊ। तनिक दम लगाई दे। हड्डिये तो है ना खसकाई दी। एस तो तू कौआ के झोंझ एस बार रखाए ले बाटे, हम तो एक पलरी भी जुआँ बाटी। अपन मुँह ना संभारे रहा। का संभारे रहे, वैसे बरवे तो है बा। तो का करी जैसे बरवा है तो? मारी धरी यहाँ। ये कौन मजाक है बे? अरे जुआँ मारते इस पे एक्के दाईं मर गई हैं कि? इस तरह जुआँ मर गई एक्के दाईं में? अरे खून पी के मोटान हुई तो काहे ना मर गई हैं एकदम? कैसे मर गए आया, बता, बता। मारत है तू हमका कि जुआँ मारत है तू? एक काम करा भौजी। का? मिट्टी के तेल हो गए, मुड़वा में डाल के ना माचिस छुआ दे, एक्के दाईं साफ हो जाए। सही कहा था, ये तो हमरे दिमाग में उबे ना आए भवा है। हम तुहों सब दिन एक छुआ दे, मुड़ ना सनकावत जाऊ। इनका यार बताओ तो हकीकत में कैसे कहती है? अरे का हुआ मजाक करते, का हकीकत में कहते यही? हाँ, बताओ तो। जुआँ ना तोराई जइहें तोहार। चल दे, हेरत बहुत चली है। बार जैसे कौआ खुंथा भा है। और अल्लाह भाई। कासिम भाई आई है। का कासिम भाई? और कासिम साथ इतना बड़ा भौंका के है तू? का भा, कुछ बताओ भैया। सूरज कह रहे एकदम सुहाग ना तो का। अरे यार भैया, यह बाटेन पूछा यार, एकदम खटिया पे लेटाए हम सब यार, गरमत रहा, बेनो हाँके सोआ गया है पूरा यार। 1 घंटा बेना हाँके है। अरे यार, तोहका कह रहे एकदम सोआ के, तू जाके उन्हें खटिया पे सोआ होता है। अबे यार, ये तू कहा इनका सोआ दे का होती? के आई? अरे, इनका भैंस गावत ही, हेरानिया हुआ भैंस हेरत है ये अपन। अच्छा, ठीक। हाँ, तू जा अंदर जा यहाँ से। जवन कहे रहा, उहे तो करे हम यार। तो चला ठीक है, जैसे तू हमरे साथे करे, वैसे जाए खोखा चेक कर ले अपन। का मतलब, का बात भा? जाके चेक कर ले खोखा ओखा। हमरे साथे जैसे करे, वैसे तोरे साथे हमहू करे ही। कासिम भाई बहुत गलत करे, जान ले। कुछ नहीं गलत भा है, हमरे साथे गद्दारी करे हैं। जान ले, शेर मुँह में हाथ डाया, सोच समझ के काम करे तू। जवन झुरान रांठा ऐसा है ना, औकात से हमरे मुँहे लागे, हम बता देते ही, नहीं जहाँ खड़ा उतनी जमीन उठवाए लेब हम। अरे भाई, अपने में खड़ा देता, ये पत्थर लगा है। चल बे, मिस्त्री बोलउबे, फिर घिसाई करवउबे, पैसा देबे, जब जमीन उठवाओगे, हुआँ खड़ा करा के उठवाए ले। चल, चलो ठीक है, देख ले तो हाथ में हम दोनों जने के। जा देख ले, हाँ। चल बे, देख जल्दी का हुआँ भरी, देख। कुरो, कुरो, कुरो जल्दी। देखा, का बा? सार हमें अद्धा भरा है। कहो, अद्धा भर के दीन है? नहीं, चॉकलेट खाबे। कैसे बात कहे रहा तू? अरे तो कहे रहे यार, खोखा देख, मतलब यार, पैसा भर के दे के यार। बताओ, हम मूड़े पे लेके यार घूमत ही। सार इतना साथे हमरे धोखा करी सी। का करी कासिम का? जाए दे सारे लड़े मारे सारे न अपन। ए यार, हम तो यार खुश होइए यार कि सब में अद्धा भरे है। चला, जिंदगी खराब ही है तो है। तो हाँ खराब है, हमार काहे खराब होए? 2-3 घंटा होइ गया यार, तुसे पता नहीं कैसे काम करत है। ए, बंद कर काम, है ना? काहे बंद होए हो? मार देबे के लग। ए, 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 ज्यादा तंगा ना। जबरदस्ती करबे तू, हट जा हियां से। कहाँ हट जाई? हटा बताई। ए, तू माटी डाला हो, माटी डाला। बताई यार, बता, बता, बाबा, ए, डाला। माटी डाल बताई। का डलबे, आहा, हिम्मत डाला। माटी लाए न हो कि हम मून देब। हट जा, का बताई ला माटी, ला जल्दी, जल्दी। ला। अब एको तसला पड़ा, ठीक पर बता देते तो का। अरे यार, चार तसला डाला, अभी मून देब कि तो हियां से। अब हिम्मत हो जा। माटी डाले रहा, काम बंद ना होए के चाही। तो हुआ है ना, बता देते। चला ठीक है बनवा, हम देखब तो हाँ जो ना थे। एको जने जाले बाहर ना रह जाए। का कहता है, एको बार न बचे। रुक तो बताई। रुक। अरे भैया भागा। रुक तो बताई, रुक। मारते ही है यार।